बढ़िया। अरे मोरे मैया रे, जरत बा। खाए के देखी तो नीक बा कि नहीं? हाँ। मजा आइ गे। वाह, मस्त बना रहा बहिनी। का बताई बहिनी, अबहीं तो और भुखिया लागी बा। चलत है इहे वाला बनाई के खाई लिया। लिया बहिनी, खाए पी के फिट होई गए। चली अब आपन रास्ता नापी। यह देखा, ये मोटका फिर सोई गई। हे, उठ मोटकी, हे मोटकी, उठ रे। का बा मारे एकदम हमार शौक भारू किहे हा तू? अरे मोटका, जवन लाए रहे ना का बनायू कि बोला कि सोवे लागियो फिर से? का लाए रहे? अरे मोटकी, अबहीं दुई ठो अंडा दइ के गए ना, कहत है का लाए रहे? हो, अच्छा, उ अंडवा। का रे मोटकी, बनाए ना है का? आई भगत्या, केकरे दुकानी पर से लाए रहे उ अंडा? काहे, का भा रे मोटकी? आई भगत्या, काहे लायक अंडा रहा उ? एकदम सरी ग रहा, सरी। गन गैस वैस जलाई के तावा चढ़ाएन, और जैसे अंडा फोरन तैसे कुल छितराई गवा। उठाई के ले गएन दोनों अंडवा गड़ाई में बहाई दिहन। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे भाई, अरे भाई, अच्छा भा हम दिल के मरीज ना है, ना आज हम गवा रहन काम से। का रे मोटकी, जब हम लायन तब अंडवा ठीक ठाक देखात रहा, ई कैसे खराब निकरी गा? अब हम का जानी, का हम मामा हल्के देखती रहन है? जब त रहन बनावे, जब खराब निकरी गा त का बनाई बा का? जा मोटका, भूख के मारा हमरे पेटे में चूहा कूदत बा, अब हम का खाई? भूख तो हमरे लागी बा, हमरे तो पेटे में चूहा कूदत बा। रहाई दिया मोटका, तू सोवा वाला के यहीं के दिन भर घर। हम जात हई चौराहा पे, वहीं कुछ खाई पी लिया। हाँ जा, जा वही चौराहा पे खा लिहा समोसा वमोसा। और ऐसे हमारी ताई लिहे आया। का बताई भैया, भूख के मारा रहाई सी नाई ना, ई मेहरारू जवन ब्या हमारी, भूखन हमका मारी डारी। देखी गए, हाँ चला गए। चली बहिनी, अब हमहू कौनो बहिनी दीदी खिया, कब्बे ने खाए रहन बहिनी, भूख ही लाग गई। चली देखी केहू खिया कुछ मिले तो खाए पी ली। चटकीला जिज्जी, ए चटकीला जिज्जी, आई भवानी परे जाए, कब से गोहरावत है, सुनती नाई रहे। अरे नाई चटकीला बहिनी, आवाजिया सुनी नाई पायन हम तो। अच्छा आओ बैठा, और बतावा हो जिज्जी, जियरा का हाल चाल? सब बढ़िया बा बहिनी, आपन सुनाओ। हमारा सब ठीक है बा जिज्जी। अरे हाय हो चटकीला बहिनी, अरे आवा आवा जिज्जी, आज कैसे सब जनी भदराए गए हमारे घरे। हे बहिनी, कई दिन से आई नाई रहन, हम कहेन चली भेंट एक बारी के आई। हाँ हाँ जिज्जी, भले चली आई। और हो ललका बहिनी, घरे हाल चाल तोहरे कुल बढ़िया बा? हाँ जिज्जी, सब भले बा। आपन सुनावा। हमारा सब बहिनी हाल चाल बढ़िया बा। तो कहो चटकीला बहिनी, लड़िकवा तोहार देखात नाई है? अरे जिज्जी, कुल पढ़ाई चला गए, तो कहाँ से देखाई है? अच्छा हाँ हाँ, पढ़ाई चालू बा लड़िकन के। चल बढ़िया बा बहिनी, लड़िकन पढ़ाई लिखाई आगे बढ़े। हे चटकीला बहिनी, खाना वाना बचा हुआ थोड़ थाड़ तो लौटू दे दे, तू खाए लीती हम। राम दे कहत आई बहिनी, भूख के मारे हमरे रांघन आवत बिया, चक्कर आवत बा चक्कर, चली नाई पावत हई। जा तू ले आउ, तू कुछ दे दे, तू खाए लीती बहिनी, तिनची ताकत ही होई जात। जा बड़की जिज्जी, तुहका पहिले आवे के रहा, थोड़ी देर पहिले आए हो तू तो पाए जात। बनत रहबै कि हिनका बनाई नाई रहा। मुला जनती नहीं यहाँ बग्गार भई हमरे घरे मनई है। तो गेदहरे खाइन ले ले गए स्कूल, और जे रहा घरे उ खाई लिहिस। अरे का बहिनी, तोहरे एक रोटी नाई बची, बस सब खाए के सफा चट्ट होई गा। नाई न बड़की जिज्जी, सबसे बाद में हमही तो खायन है, जवन बचा रहा तवन हम खाए लिहन जाए के। जा चटकीला भतार काटा, जब्बे तोहरे घरे आई थी तब्बे तू इनकार करत। हरदम तोहरे दलिद्दर परा रहत। जब्बे हमें आउब, तब्बे कहिहे, "अरे हमरे यही घटा बा, हमरे वही घटा बा, हमरे ई नाई ना, हमरे ऊ नाई ना।" अरे भतार काटा, तोहरे घरे कब्बो नाई आते। हरदम इनके कंगाली घेरे रहत है। नाई ना कि अपने मुँहे कहियो कहि दिए कि आवा जिज्जी कुछ बनाए है, बैठ के खाए लिया प्रेम से। अरे बहिनी, जब मांगे तो नाई इनके जुरत, तई अपने से बलाई के खवाई है। अरे हे ललका बहिनी, तोहार मनसेधू काव करत है हो? अरे जिज्जी का बताई, हमरे दहिजरा पुतऊ तो बड़ा पियना मिल गवा है, दिन रात पी के परा रहत है खड़ंजा पर। तोहरिन खान हमरा हाल बा जिज्जी, न खाए के रह आटे न पहिरे के आटे। जा भतार काटो, तुहसे का मांगी, तू तो पहिले कंगाली भई है। नहके तोहरे हियाँ हम अउबे किहन है, टाइम वेस्ट होइगा हमार। जाई बहिनी केहू और के दुआरी देखी, की जान मिली जाए खाए पिए का, का दुई रोटी। अरे पतरका, अकेले अकेले जुटि गए है। अरे का करी बहिनी, सब खाए पी के बहिरियाए गए, हमहिन बची रहन, हम कहन लावा हमहू खाए ली। अरे बहिनी, आज कढ़ी बनाए है का? हाँ जीजी, बनी तो रही कढ़ी भात। अरे बहिनी, लाई तू दुई चार कवर, हमहू खाए ली। जो जीजी, थोड़ी देर पहिले आए होतू तो पाए जाती। सब खाए पी के चला गए, इहे हमरे भर का बचा रहा, वही हम लइके बैठी है खाए। लिया बहिनी, सबके घरे अकाल परि गवा बा। भतार काटी निहो ना कहतिन कि लावा थोर थार बचाए के धरे रहे। अब केहू आए परे मांगे तो काव दिया। बैठा जीजी, काहे भागी? का बैठी? जात है केहू दूसरे घरे। जे आ जीजी, घरे घरे घूम घूम खाए वाली इनके आदत ना छूटे। खाए पिए आयन भैया चौराहा पर से, चलत है तिनची रमाई काका खिया सुरती उरती खाब, तब वही लागे घरे जाब। और हो रमाई काका, हाल चाल बढ़िया बा? अरे आवा आवा हो बनवारी भैया, बड़े दिन पर देखा। हमारी हाल चाल बढ़िया बा भैया, आपन सुनावा। हमारा सब ठीक है ठाक बा दादा। अच्छा ई बतावा काका, पतोहिया तोहार खाना वाना बने के दियत है तुहे कि नाय? सेवा पाती करत है कि नाय? अरे बनवारी भैया, हमार पतोह एकदम बहुत सही मिली बा। टाइम टाइम पे नाश्ता, टाइम पे खाना, सेवा पाती सब हमार करत है। चला बढ़िया बा काका। बनवारी भैया, सुनन तोहरा दुल्हनिया आवेला। अरे हाँ, अरे काका भले ध्यान देवाई दी। अब ना बैठब काका, जात हई घरे, नाय हमार मेहररुआ अगुअरती होए हमका। अगुअरती होए? जा बनवारी भैया, अबहिं हम देखेन तोहार मेहररुआ यहरिया से वहरिया, वहरिया से वहरिया घूमत रही गौवा भरे में। लागत बा बुढ़ौती में सठियाई गा है बुढ़ऊ। एतनी सीधी साधी हमार मेहरारू, और तू कहत हा गौवा में घूमती रही। जा बनवारी भैया, हमरे बाती कोई विश्वास नाई ना, आ जाए ना, तोहार मेहरिया रोज घूमत है गौवा भरे में। ठीक बा बुढ़ऊ, जात हई, जात हई, अगर अब्बा सही ना निखरत तब तोहार बताऊ। हाँ हाँ, जा बनवारी भैया, बतिया सही न होए तब बताया। बतावा, बुढ़वा सनकाए गवा। एतनी नीक सीधी साधी हमार मेहरारू। मटकी, ए मटकी, मटकी, ए मटकी। लागत बा भैया बुढ़वा सही कहत रहा का? जाई देखी तो कहाँ है नानी। यह देखा ये न कई नानी कई। मटकी, ए मटकी। कहाँ गए रहू नानी? कहाँ गए रहन? यही तो वल्ली है। अबहीं तो बहिना दियत के गयन त केहू घर मा रहा नाय। हम कहूँ नाय गए रहन, यही वलरी है। पूरे गाँव में घर दुआरिया दई के आवती है मटका, तब के कहती है वलरी रहन यही। के कहत रहा हम गाँव में घूमे गए रहे? चला पूछाई मटका, जकरे जकरे घरे गए रहू सबके घरे हम पूछ के आए। कवन पूत काटी भतार काटी कवन कहती रही? रही जा मटका, तू ऐसा ना मानबू। अब चप्पल गिरे तोहरे ऊपर तब कबूल। कहाँ भाग है मटका, कहाँ भाग है? लिया मटका लिया, और घरे घरे घूमबू। हरामजादा, खाना बनावे।